जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। और देखे भैया, जब लड़कन छोट रहे न, त उन्हें अपने हिसाब से रखत हन महतारी बाप, जैसन अपना रहत हन, जैसन उनका रहन सहन रहत है, वहाँ हिसाब से रखत हन। लेकिन जब लड़कन बड़ा होइ जात हन ना, त थोड़ा लड़कनों के हिसाब से रहे चाहे, उन्हें समझे चाहे कि वो का चाहत हन। और अगर महतारी बाप इग्नोर करे लगेन और नाय सुनेन लड़कन के, नाय समझेन न, त लड़कन इतना गलत रास्ता पकड़ लेथेन न कि ओकर अंजाम बहुत ज़्यादा बुरा होत है, जौन के केहू सोच नाय सकत कि का कइ सकत हन लड़कन। उनके एक दिन में देखा, केहू कातिल बने, गुनेगार बने, कुछ बने, एक दिन में न बने। उ धीरे धीरे तिल तिल कइके ओकरे अंदर उ चीज़ घुसै लगत है कि हमें ई चीज़ करे के बा, तबे उ काम उ करत हन लड़कन। केहू क भी लड़कियाँ होए, गलत कदम उठावे बिना ना एक दिन नाई लगते, कइयो दिन लगत है। तब महतारी बाप के देखा, अपने लगे बैठाए के बातचीत करे चाहे, हर समय उनसे घुला मिला रहे चाहे, ताकि वो कौनो भी गलत काम करे ना, तो महतारी बाप से एक बार जरूर सोचें कि पूछ ले कम से कम कौनो काम गलत तो नाई बा। और जब उनसे दूर रहे लगत हन महतारी बाप ने, तो लड़कन इतना गलत रास्ते पे चला जाते हैं, इतना गलत रास्ता चुन लेते हैं कि अपने महतारी बाप का भी गला रेत सकत हैं। तो ई लखनऊ वाली जौन घटना सुनान न, ई पूरा एकदम महतारी बाप के, लड़कन के तो पूरी तरह से एकदम कलंकित, लड़का के नाम पे वो तो एकदम कलंक हैं। ऐसन भी इतनो भी ना होए चाहे दरिंदा कि अपने बाप के बतावा काट के और टुकड़ा टुकड़ा अलग अलग काट के, कैसे वो काटे होए लड़किया, ओकर हाथ गोड़ नाय कापेस कि महतारी बाप के थोड़ा सा तकलीफ सुनत है अगर लड़कन न, तो उनकरे तकलीफ होए लगत है, दिल में दर्द होए लगत है कि महतारी बाप तकलीफ में हन। और खुद वो मार के वो काट डालेस। बतावा कितना बड़ा दरिंदा रहा। कितना भी महतारी बाप खराब होते हैं, लेकिन अपने लड़कन के प्रति ना उनके अंदर बहुत दया रहत है। लेकिन लड़किया इतना दरिंदा होइ जही, उनके अंदर जरा सा भी दया न रहे, सोच के भी दिमाग चकराई जाता है। तो भैया, कुछ यह घटना पे ना कोनो शब्द नाई बा कि का बोले इंसान। जय श्री कृष्णा, राधे राधे।